जोड़े जोड़े फलवा सूरज देव घटवा पे तिवई चढ़ावेले हो। जोड़े जोड़े फलवा सूरज देव घटवा पे तिवई चढ़ावेले हो। जल बीचे खड़ा होई दर्शन ला असरा लगावेले हो। जल बीचे खड़ा होई दर्शन ला असरा लगावेले हो। बोलो बोलो छठी मैया की जय। धनतेरस, छोटकी दिवाली, बड़की दिवाली कुल बीत गए बहिनी। अब आवत बा छठ पूजा। हमार बेटउआ केतना बीमार रहा, छठ माई के कृपा से एकदम ठीक होइ गए। जब हमार बेटउआ बीमार रहा न बहिनी, वही लागे हम छठ माई के मनाए रहे, हे छठ माई, हमरे बेटवा के ठीक कइ दो, अब की बार भीख मांग के हम छठ पूजा करीब। तो छठ माई के कृपा से हमार बेटउआ एकदम ठीक होइ गए, स्कूलिया में पढ़तो बा, उहे मनौतिया रह गए। तो छठ पूजा आवत बा, अब की बार हम भीख मांग के पूजा करीब। दुइये तीन दिन तो छठ पूजा के रही गए, अब ना भिखिया मांगिब तो कब मांगिब? सरो सामान तो लावे के होई। कहाँ गए छोटकी? तनी ओका बोलाए के कही ओसे। छोटकी, ए छोटकी, अरे तनी यहाँ आओ दुलहिन। काव कहत हउ जीजी? ए छोटकी, तोरे याद बा ना, जब हमार बेटउआ बीमार रहा, हम छठ माई से मनौती मांगे रहे, हे छठ माई, हमरे बेटवा के ठीक कइ दो, अब की बार तोहर पूजा हम भीख मांग के करी। उ तो हमरे याद बा जीजी, लेकिन तू भिखिया मांगे जइबू, तुहे केहू भिखिया देई? काहे नाहीं देई छोटकी, छठ पूजा के नाव पर? तू तो जनबे करत हू जीजी, आजकल मेहररुए झूठ मूठ के छठ माई के नाव लेके सूप लेके भीख मांगे निकलत हिन। अरे छोटकी, जे झूठ मूठ के भीख मांगे निकलत है, निकले देव। हम तो नाहीं ना झूठ मूठ के भीख मांगे निकलत हई। जे छठ माई के महिमा जानत है, उ तो हमें भिखिया देबे करी। हमरे नैहरवा में हमार भैवा बहुत बीमार रहा, हमार माई मनौती माने रही छठ माई के कि हमरे बेटा के ठीक कइ देबू, भीख मांग के तोहर पूजा देब। तो का केहू हमरे माई के भिखिया नहीं दिए रहिन है? जे छठ पूजा के बारे में जानत है, उ तो भिखिया देबे करी। अरे 20 जगह भीख मांगे निकरिब, 10 मनई देइहें कि नहीं देइहें, वही से हमार काम चल जाई। और जौन तनी मनी घटी बढ़ी अपने पास से लगाई दिया जाई। तब कहिया से जइबू जीजी भिखिया मांगे? का कहिया से? आजे या बहिनिये निकरिब। अरे कई दिन रही गए छठ पूजा के, पूजा पाठ के समनवो तो लावे के होई। जाए के देख सबके घर में छठ पूजा के तैयारी शुरू कइ दिए हैं और हमरे घर में अबहिने कौनो तैयारिये नहीं भय बा। तब जाई जीजी, सुपवा उपवा लेके आई, लेकिन ज्यादा दूर कहीं ना जाई, अपने गौवा के भीतरे रहिउ। अरे हाँ छोटकी, अपने गौवा के भीतरे रहिउ। मान लो गौवा के भीतरा हमें केहू नाहीं दीस, तब तो दूसरे गाँव में जाए के पड़ी ना। जा तै सुपवा उपवा लेके आओ, यही लागे हम निकरी। सझवा होए के आगे तो हमें घरा में आवे के पड़ी ना। अच्छा जीजी, हम सुपवा लेके आवत हई। जानत हउ बहिनी, छठ माई के कृपा से आज हम कहाँ से कहाँ उठ गए। हमार बेटउओ ठीक होइ गए, घर दुआर बन गए। पहिले तो मड़ई रहा, जगह जगह चुअत रहा, अब देखो पक्का घर बनवाए लिए ही। जय हो छठी मैया, जय हो, आपन कृपा इसे बरसाए रहिउ। ई लेव जीजी, सुपवा लाए दिए हई। अच्छा छोटकी, होए सकत है हमें आवे में तनी देरी होई। हमार लड़कवा स्कूलिया से आई, तनी ओका खानवा वानवा खियाए दिए। तू ओकर तनको चिंता ना किहु जीजी, जौने कमवा से जात है मन लगाए के कमवा करो। घरा दुअरवा बाबू के तो हम देखबे करीब, छठ माई सबके रक्षा करिहें। तब भिखिया मांगे जाए के पहिले तनी भैया बहिनी प्रेम से बोल दो छठ मैया की जय। जय हो, जय हो। कलसुप चढ़ाइब हम जोरे जोरे, कलसुप चढ़ाइब हम जोरे जोरे, दुधवै से देबै हम अरगिया सूरुज मल के भोरे भोरे, दुधवै से देबै हम अरगिया सूरुज मल के भोरे भोरे, कोसिया भराइब हम जोरे जोरे, कोसिया भराइब हम जोरे जोरे, छठ माई के करब हम परबिया, अरग देबै भोरे भोरे। छठ माई के करब हम परबिया, अरग देबै भोरे भोरे। दुधवै से देबै हम अरगिया, सूरुज मल के भोरे भोरे। अरे घरम केउ बाय? ए भइया, ए बहिनी, ए चाची, ए दीदी। हाँ? तू के हऊ और कहाँ से आवत हऊ? ए बहिनी, हम यही गउँवे क हई। हम छठ माई से मनौती किए रहे कि हमार काम पूरा होइ जाए, भीख मांग के तुहें पूजा देब। तो वह हम भीख मांगे आए ही बहिनी, जौन तोरे होए 2-4 रुपया, 10 रुपया, 20 रुपया, हमें भीख में दे देव। अच्छा, तो तोहारी मनौती की पूजा है, ई तो बहुत अच्छी बात है। लेकिन जब तू हमरे दुआरिया पे छठ माई के नाम से भीख मांगे आए हो, तो तुहें तो हम लौटाइब न, कुछ न कुछ जरूर दे के तुहें दुआरिया पर से जाए देब। तू यहीं रुको, हम पैसवा लइके आवत हई। जानत हऊ बहिनी, हमरे लगे जे केहू छठ पूजा के नाव से आवत है, ओका हम खाली हाथ नाहीं लौटाइत, कुछ न कुछ देबे करित है। बहुत मनई दूरवे से नमस्कार कइ लेथिन, लेकिन कुछ देतिन नाहीं। जे छठ पूजा के बारे में नाहीं जनते, उ ऐसे करत है। हम छठ पूजा के बारे में जानित, यही से केहू के नाहीं लौटाइत। कलसुप चढ़ाइब हम जोरे जोरे, दुधवै से देबै हम अरगिया सूरुज मल के भोरे भोरे। दुधवै से देबै हम अरगिया सूरुज मल के भोरे भोरे। जय हो छठ मैया की जय हो। ई लेव दीदी, रुपयवा पकड़ो। ए दीदी, एक ठो बात कही तुमसे, छठ पूजा करे के तो हमरो बहुत मन करत है, लेकिन का करी, हम बहुत मजबूर हई। हमार मनसेधुआ पियक्कड़ है। अगर हम तुम्हें बाजार से सूप, फल, फूल, पैसा कुल दे देई, तो तू हमरे नाव से चढ़ाई देबू? अरे काहे ना बहिनी, जे अपने घर में छठ पूजा ना कर पउते, दूसरे खां से आपन सूप चढ़वाई देत है। अगर कहबू बहिनी, तोहरो नाव से सुपवा चढ़ाई देब, छठ माई सबके सुनत हिन। तो ऐसे ही हम करीब, घर में तो कुछ हम कह नाहीं पाइब, तो तोहरे ही हथवा से सुपवा चढ़वाई देब। अच्छा बहिनी, तब हम चलत हई, औरो जगहिया जाए के बा। जय छठी मैया की। जय हो, जय हो। ई बूढ़ा ना बिना मतलबे के चाय, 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 चाय लगाए रहथिन। सोए के उठो ना, चिल्लाए चालू कर देइहें। इन्हें कौनो काम करे के रहते ना है। ना अपना कुछ काम करिहें, ना हमें करे देइहें। मना त इहे हमार कहत है, छोड़ छाड़ के चली जाई नैहरवा, अकेले रहे यहीं। कुल हम सुनत है कि हमरे पीठ पीछे काव काव कहत है। हाँ, तो इहे कमो है कि लुकाए लुकाए पतोह के बात सुनो। तू ई घर के मलकिन है कि आपन मलकाना चलावे चाहत हू? ई कुल यहाँ नाहीं चली। के तुमसे कहिस है कि हम ई घर के मलकिन बने चाहत हई? तब तू बिना हमसे पूछे खनवा बनायू काहे? अरे अम्मा, तोहार बेटउए त कहिन है दाल भात भिंडी के भुजिया बनावे के। एको बार आके हमसे पूछी है कि अम्मा कौन सब्जिया बनी? अरे कोहड़वा काट के रखे हू, रखे रखे सड़ जात बा। नाय बना कि पहिले कोहड़वा बनाए नाई, ना होए भिंडिया बाद में बनाए नाई, मलकिन बने चली है उ। तोहार बेटवा कहिन तब हम बनाए है अम्मा, अपने मर्जी से नाय बनाए है। आज तक कहियो अपने मर्जी से कौनो चीज बनाए है? कान खोल के सुन लेव, आज के बाद बिना पूछे खनवा बनायू, तू अकेलवे बैठ के खायू, हम तो नाय खाइब। करेली बिनती छठी मैया, सुनी अरज हमार, सुनी अरज हमार, तोहरे दिहल बाटे मैया, हमर घर परिवार, हमर घर परिवार। हाँ? ए चाची, छठ पूजा के नाव से भीख मांगत है, कुछ देबू हम्मे? नाही, नाही, हमरे घर में कुछ ना बा, तू जाओ यहाँ से। अरे चाची, छठ माई के नाव सुन के ऐसे ना कहे के चाही, जौन तोहरे होए उहे हमें देव, का तुमसे लाख 2 लाख मांगत हई? अगर हमरे खाए के ना रही त का तू लाख खाए के दे देबू? तोहरे जैसन ना दिना भर में पचासों मेहरारू मांगे आवत हिन छठ माई के नाव से। यही के देखो उहे सूप लेके मांगे चली आवत हिन, चाची तनी हमें कुछ दे दो, मनौती बा छठ माई के। ई ना तोहरे लोग के रोज के धंधा बन गवा मांगे के। ऐसे मांगे अइबू त केहू देई ना, तो काहे ना छठ माई के नाव से मांग लेई। अरे अम्मा, ई तू का कहत है? ऐसे तुहे नाय कहे के चाही, सब एक जैसन नाय होतिन। अब तू हमें सिखैबू के कैसन बाय, कैसन नाय बाय? ई ना ये लोग के मांगे के आदत है। ए चाची, छठ मैया के कृपा से हमरे घर में कौनो कमी नाय बा। ई तो हमार मनौती रहा, यही से मांगे आए हई। जे केहू आवत है ना, सबई ये बतिया कहत है, हमरे कौनो चीज के कमी नाय बा, मनौती मांगे रहे। ई तोहरे लोग के ना नौकरी होए बा, जब कौनो पूजा आई, दिवाली, दशहरा, छठ पूजा, सूप लेके मांगे निकर जइबू। अगर दिना भर में 10-20 रुपया के मनई देई है ना, तो केतना तू कमा लेबू? अरे तू ही लोग तो लखपति है। अरे मनई मेहनत कइके उतना नाय कमाता जितना तोरे लोग भीख मांगे से कमाए लेती हूँ। चलो जाओ यहाँ से, हमरे लगे कुछ नाय बा। देखो अम्मा, छठ माई के नाव से केहू मांगे आवे तो ओका दे दे के चाही, नाही, नाय करे के चाही। तोरे कमी कौन चीज के बा? कमी नाय बा, तेकरे माने जे केहू मांगे आवे ओकरे पीछे हम लुटाई देई? तब एक काम करत है, बिहान से हमहू सूप लइके मांगे निकर जात है, देखी कै मनई हमें देथिन। तू पैसवा केका देत हू अम्मा, पहिले ई बताओ। एहमे बतावे का बा, जे मांगे आवत है वही के देत है। पैसवा देत हू केकरे नाम से? पैसवा तो छठ माई के नाम से देत हू ना, कौन कही ये लोग खाइ जाथिन? अगर ये लोग झूठ मूठ के पैसा मांग के लेके जइहें, तेने फली थोरो नहीं। अपने दुआरिया पर से केहू के लौटाओ ना, जे केहू छठ माई के नाम से मांगे आवे, ओका दे देव। अगर तू ना दे सको तो कह दो, हम ही दे देब। ये लोग कौनो झूठ मूठ के नाय मांगे आहिन, सही के मनौती किए हन, यही से मांगे आहिन। जाके ये लोग के घरा देखबू ना, हम लोग से बढ़िया ये लोग के घर बा, काहे कि ये लोग छठ पूजा सही मन से करत हिन। ई लो बहिन, छठ पूजा के नाम से हम तुम्हें पैसा देत हई, काहे कि छठ माई के महिमा हम जानित है। मनौती के भिखिया मांगे आए है बहिनी, तू हमें पैसवा दे दियो। हम तो छठ माई से कहब, ए छठ माई, इनके भला करें। लेकिन